अरे राम हो, अरे हमरे चक्कर से आवत ला, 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 जल्दी, जल्दी से खा, जल्दी से खा, 10 मिनट में कमाल करे ही तोहरे ऊपर। हाँ। बाप रे बाप, ई तो 2 सेकंड नाई लगा, दवाई कमाल कई देहेस। गोड़ धरत हई अम्मा। हाँ, खुश रह, खुश रह, बेटवा बिटिया होय, नात नतेरुआ होय, अपन परिवार तोहार बढ़ाई। हाँ अम्मा, आज नाई काल तो होबे करे। ए दुलहिन, ऊपरा बैठे। नहीं अम्मा, तू बैठे ना, हम ठीक नहीं है। ऊपरा बैठे। हमें ई कुल नाई अच्छा लागत है। बैठे। कहत हई अम्मा, बहुत दिन होइ गयो, अब तोहरे बिदा कुछ बनाए ना, कहा कुछ बनाई देई। हाँ दुलहिन, कुछ बनवे के तो चाहे, आज केतना दिना का आई है उ। हाँ, छोटका हमें रसोई में जाइन नाई देतिन। हाँ। तो कैसे बनाई? तब रहई दे, नाई बनवत रहू तो अब बनाई दे ना। हाँ, तो का बनाई, का पसंद बा बोला, तब उहे बनाई देई। खीर बनाई दे तू। खीर बनाई देई? हाँ। ठीक बाटे अम्मा, खीरे बनाई देत हई। खीर बनाई दे, उही में काजू बादाम खूब नाई दिहू, आ उही में अपन शक्कर नाई दिहू, दूध नाई दिहू, कुल बनाई के अपन ले आवा। ठीक बाटे अम्मा। हाँ। पुड़ियो बनाई देबै? अरे पुड़िया बनाबू तब तो और अच्छा लागी, दाल पूड़ी। अच्छा, ठीक बा। हाँ, दाल पूड़ी बनाई दिहू हे दुलहिन, अउ उही में भाजी बनाई दिहू। हमसे भाजिया खाई थे, खिरिया खाई थे, हमें अच्छा लागत है। ठीक बा अम्मा, तू जौन जौन कहबू कुल बनाई देबै। हाँ, जा दुलहिन बनाई दे। ठीक बा। हाँ, अब दुलहिन हमार आई हैं, हमार सेवा सत्कार करिहीं, अपन खियइहीं पियइहीं, खूब मोटाबू कहूब। चला बढ़िया बाटे। का रे बिट्टी, तैयार होइके पढ़ाई चली जो। रोज इही किरहियन के संगे घूमे, किलनी कुल चुआई ले बारे में। एक दिन झोंटवा में ना आग लगाई देबै। अरे छोटका, खुश रह, खुश रह। कैसन छोटका तू यहीं चली गया, बोलाइ ले होतू, हमहीं आई जाइत। तो का भवा दीदी, चली आए थे। का भवा बतावा? कहत रही ना अम्मा, कहत रही खीर और पूड़ी बनवे बिदा। हाँ। तो जात है उहे बनवे, बताए तोहरो मन के कुछ बनाई देई। अरे त खीर पूड़ी बने त हमहू के त अच्छा लागत खीर पूड़ी। दाल भरी पूड़ी बनैने आवा, खीर बनैने आवा, कौनो सब्जी बनाई दे, उहै हमहू खाई लेबै। तोहरे मन के कुछ होए तो बताए दे, ओके अलगे से बनाई देई ने। अरे का जरूरी लाग बाटे, एक्कै दिन कुल आइटम पाइटम बनाई देबू? आज अम्मा के मन पसंद के बनाई दे, कल हमार। और तोहे इतना ही अगर लागत है तो ननद रानी हईन, जा उनकरे मन पसंद के बनाई दे। जानत हू छोटका, हमेशा जर बुताथिन हो कि हमार यही घर में चलबै नाई करत। जब नंदे के बियाह होइ गवा बा, आई के यहीं बैठी रहथिन 6-6 महीना, 7-7 महीना, त मनई केतना उनकर रुबाब देखे और उनकरे मन पसंद के बनाए। चला जाए दो दीदी, आज हईन काल चली जाइए। तू पहिले बतावा, हम तोहरे मन के कुछ बनवे चाहत हई। बतावल छोटका, तू केतनी अच्छी हऊ। आजकल के जमाने में समझ तू हमें सीता मिल गई हऊ, सीता। ऐसन केहू मेहरारू मिले, ऐसन देवरान मिले? आजकल के देवरान त जेठानी के ऊपर चढ़ के गटई दबाई देत हईन। एक ठे तू हऊ, केतनी अच्छी हऊ, घरे के पूरा केतना ख्याल रखत हू, टाइम टाइम से चाय पानी हे हाउ देत रहत हू। रहै दे, तू इतना मेहनत जिन कर, जा उहे पूड़ी बा खीर बनवा। नाही दीदी, बतावा ना, कुछ तोहरे मन के होए त हम बनाई देई ने। अब बनवे जाता ही है तो उहो दुई कदम बढ़ के बनाई लेब तो का हो जाए? अरे वाह, बतावल तोहरी के ने देवरान मिले तब त हम और अपन ब्लाउज ढील कराए लेबै, मोटाब छिनारी, देखा जाए जवन होए तवन होए, है कि नाई? हाँ, तब का। हाँ, त एतना तू कहता ही हू, त उर्दी के दाल भे के पीसने आवा, गोइठा बनाई दे, ओकरे बाद आलू भरी कचौड़ी बनाई दे, और बेसने के कढ़ी बनाई दे तू, चावल त मजा ही आई जाता ही। ठीक बाटे दीदी, बनाई देत हई, काहे नाई? हाँ, जा बनाई दे फट से, अगर कौनो दिक्कत हो त बताऊ, बनवाए लेबै। नाही, नाही, बनाई लेबै हम। हाँ, नंदी से पूछ ले। ठीक बाटे दीदी, जाती पूछ ले। जा, जा। बतावल केतनी नगद देवरान मिली बा, अब त हमार मजा ही मजा बा। रोज आइटम पे आइटम फरमाऊ बा, आज ई बनवा, आज ई बनवा, आ हम खाली बैठ के खाबै। आ केतनौ ना जेठान है त जेठान सही त देखौबै करबै। बिट्टी कहाँ लकलकात है, आव तैयार कई दी। एका ना राड़े चुरुक्की उपार के लियाई ना आवे के पड़े। अरे बाप रे बाप, झुटवा इनके सास पूछ ले है, इनके सास नजर में अच्छी बनत रही कि अम्मा आवा का बनाई, अम्मा का बनाई, दीदी का बनाई। ओ कई दिन खीर बनाई दा और दाली के पूड़ी बनाई दा। हमरे छिनारी का उबई नाई करत बनवे दाली के पूड़ी, बेलई लगा पूड़िये फाट जाए, ऐसे लागे फाट के बच्चा दई दिहे बाटे। और दीदी से पूछे गए तो कहत हइन कि उर्दी फेंक दे, बरा बनाई दे, आलू के कचौड़ी बनाई दे, इनकर तक मोहई बाटे छितनारे से खाए भी दे। एके नंदऊ हमार आए बा। हे छटंका, हे दीदी, हियाँ आवा। हमही बकचोद है, इनकर से फरमाइश पूछे चली गए है कनिकाऊ। का भवा भौजी, का चिल्लात है? कहत है दीदी, सब बिदा कुछ कुछ बनवत है, तोहरे बिदा का बनाई दी, बताई दे। काऊ बनवाई देई, जौन अपने ससुरे में आँखी न देखे होई, उहई कह देई क्या? साबूदाना क वड़ा बनाई दे तू। और? और उहई चटनी बनाई दे, होई सके त वड़ा पाव बनाई दू निक के। चला ठीक बाटे, बनाई देत हई। हे भौजी, तोरे घरा में कैसे चलता है? उ तो कारे जर सुलुग गवा। कैसे जर सुलुग गवा? इतना दिन भवा तबउ? अब लाइट तेज आइ गई, बर गई त का होए? अच्छा, कुछ नुकसान तो नाहीं भवा? नाही, खाली उहे जर गयो रहा एसिया बस। इतना गरमाता है, आपक फूटता है। चला ठीक बा, जा जल्दी से बनाई दे, लेट जिन करा, मुँह में पानी आवत हमरे, कबहूँ आँखी देखी नाहीं है। ठीक बाटे, बनाई दी। ठीक बा। मुँह देखते ही ना हन, दाँती में लागत कबो बरसई ना करे हन, वड़ा पाव बनाई दे। बाटे इनकर मुँह खाई ले, आओ बनाई खाए का घाइन जाबू। अरे बुआ, कहिया आऊ है? अरे, हमें तो आए 3 महीने होई गे बिट्टी, तै कब आए हैं? हमें आए 6 महीना होई गे। 6 महीने से यहीं रहत है का, अपने घर ना जाते? का बुआ, तहूँ ताना मारत है, हम माई बीमार रही ना तो चली आए, उन महीना भर में हरदम बीमार रहते ना, कहे मर जइहीं तब जाबै। अरे, ई कैसे कहत हऊ? कौन बिटिया हऊ, मनावत हऊ, ढेली डेरावत हऊ, का माई मर जाई? नाही बुआ, छोड़ तू ई कुल, और हाल चाल ठीक बा है ने? और सब बढ़िया बाटई। का रे बिट्टी, तोरे घर वाले मनतन जनतन ना का, खाने ओने में ना देहे हन बनवाए हन, ऐसे छूछे रहत है का? देहे हन, कुल दाब दाब रखे है, यह का तोहे बताई देबे का मोटका तो। अरे नाही बुआ, नाही पहिनी, पिरात है केतना। अब इतना पुरान चूड़ी होइ गया बा, इहे लुगरी लटकाए रहत हू। नैहरे में आई औरत के कायदे के रहा करा, तोहसे बढ़िया देखत हऊ हम पहिने है बुढ़ाई जान। हे बुआ, ई तोहार बिटिया हौ? तब बिट्टी, इहे पेट पोछनी भई हैं। पेट पोछनी के गण पोछनी, बुढ़ाई जाओ लेकिन लड़किया तोहार नाई बंद होता है, इतनी न्यान का बा है। अरे का करबू, जानत हू हम बुढ़ाई गए हैं, मना थोरो बुढ़ाई गए बा। अच्छा, तो हम मनाई नाई भरत। अब ये होई गया बिटिया, ऑपरेशन कराइ ले है, बंद कर दे है। अच्छा, बजर छिनरी हुई ही मोटका। तहार फूफा जनतू नाई। अरे बुआ, का होत है, यहीं गल चौरा मचाए हत गऊ? अरे हम सब कुल चल के ना मनाए है, एक झील हेरत रहे तब से ये आए। जो बिट्टी के। चली बिटिया, हमरे घरे बहुत काम बाटे। हे बुआ, अच्छा नेवन ना लगा, एके बात कही, इहे पेटवा में रही, त कहत रहू, "मोटात ही, मोटात ही", पूछत रहे बुआ बा। ए बिटिया, हम जात है, मेरे बहुत काम बा। कूदी यहीं पीड़ा ले बिने। अच्छा, जब छोड़ के गए ना, तू नाई बैठू, तो का करी, का भवा? का इनसे आइ के बतियात हू है? इहे तोहक सिखाई देही, बुढ़ाई देले लड़किया हुआ, चेंगी चेंगा पाना रठवाई लेबू, कुल ही छोड़ देबू, कहबू, "रहु बिट्टी ननिया रे, नानी पढ़ाए।" नानी पढ़ाए, को मिल को पढ़ाए हऊ का? बहुत बोलत हऊ है। कौनो पढ़ी तब पढ़ाउब की कुल बउचटई तहिन। ऐसे ये बुआ कहत रहिन, "खाली फूली है, मोटा नहीं।" हेतना डग्गा भा रहा, नौवा लाग रहा। कहे, "बाका, बाका," कहे, "नाही रे, मोटात ही।" आ एक्कई महीने में बिटिया भई। इहे है काटे बारी। इहे ये लागत है, गरहन ओरहन लाग रहा का, आँखिये भाग गई एकर एक ओरी। लागत त बा है, कैसे देखत है, देखे तो है, ऐसा लगे हमें देखत है। हाँ। का भवा, तू का करे आई हो तसला लइके? तसला लइके आई है, इहे छोटकी बेचारी अकेले काम करत, आई 6 महीने से ही बैठी है उ। इन्हें आई कि चली जाई अपने ससुरे, काम धंधा करी वहीं, इहीं खूंटा गाड़ ले हऊ, लागत नेवासे लेके जाबू, मदद कराई दे, 15 ठा आइटम ओका बताई उठा बाटई। तो बनाउते नन का पहली रसोई हवे, कुछ बनाए रहीन का, का भाव? हमें लागत आज पहली ना, उनकर आखिरी रसोई रहे। हाँ, इतना बनाए के बाद गांड परपरात भगबई करिहीं। कहाँ भागियो, कैसन कहत हऊ? 6 महीने से खियावत हऊ का हमें? हमार माई खियावत, हमार माई बोलाए, हम अपने माई के लगे रहब बस। हमें अच्छा। बोला मत करा, जानू कि नहीं? ठीक बा, आजू से हम राशन पानी लियाऊ बंद कई देत ही। हमार फेस वॉश जिन लगाऊ, जिन हमार साबुन लगाऊ, डब निकाले है अपना दिने। लइके गणियन ना ले, जानू कि ना, हमरा माई पेंशनिया आवत ना, तबे गुजरत जात हऊ, अच्छा, बड़ा पेंशनिया आवता। चला हमरे रूम में जो टंगरी पसार सोवत हू ना, तुरंत ही एसिन दौड़त की दौड़ी आवत हू, उहो बंद। अब उही ओसारे में सोऊ, माई के लगे रात भर पीटू, मच्छर काटे एक जनी के त जर गवा बा, तोहरा वैसे जर सो लग जाए, हमें ने सोवे देबू ते। दीदी देखा, अच्छे बिदे कहत ही, नैहर में 6-6 महीना नाई बियाह के बाद रह जात ही। अरे केहू के देखे होवत बतावा, इहू कराई देई एक्खे। का कराए देबू? एके देखे रहे है, कराए ते दिहू है, उहाँ अपन गाला चलाइ चलाइ के सबके बदनाम कइ दाए है ये। का कहत हू? कुछ नाहीं कहत है, कैसन देखे है ये तो हम अपने नैहरा में देखे हो तो चली जे तो हऊ कइले। 17 साल का रहू, तबई तो छिनरी बहतरी होइ गई रहू। लई लई बाथरूम में धाय भागत रहू, धाय ओहर भागत रहू। इतना जबरदस्ती करवाए करवाए तोहरे भैया से, माई बाप से बियाह करवाए दे। बढ़बऊ नाहीं कि ऊ कम उमर में लड़के सड़के होवाए के बहाए दिहू। आ का फिर बियाह कइ लेबू, अपने मनई से त कूदी रहू, लव मैरिज कइलू, तौने पर पी पी गरियावत हन। उहू अपन चाल सहूर नाहीं बनाए हऊ कि अच्छे से मनई तोहर कदर करई, मारी मारी फिरत हू। तू देखे रहू का, आई कबहू? कहे पे नेवरऊ लागत है। नहीं, नेवर ना लागे बा, तोहे केहू कहे, तोहे ना नेवर लागे का? आ देश दुनिया कई तनावत है, तोर ननदिया आई, आई यहीं बैठी बाटई, लगत नंदोइया छोड़ देहे बा, दूसर राखे बा, तीसर राखे बा, सब ताना ही मारत है। बुआ आई के बैठी हन 3 महीने से, ना देखा तो आई। तो बुआ नगद है ना, उतई मान बेचारा चूल्हा मोलिया जाथिन, आइटम पाइटम बनवथिन। हाँ, तो है ने परोस देथिन आइटम आइटम बनाई के, पकड़ पकड़ करत हूँ भैंस। परोस नाई देथिन, बोलावथिन तउ आओ रे, खाई ले रे, खाई ले रे। अपनो आई छितवाए से ही छितराई के बैठी है इन्हें 15 दिन से। लाजौ नाई लगत है, कौनो पूछतौ नाई हन है। अउ वैसे ही टिकी रही, नंदोई दूसरे बियाह कइले ही तब, ये तो हमरे सब एक मूड़े माथे परी ही। छोटकी गई बाटे, पता नहीं बनवा तक ही नहीं, चली देखी। अम्मा के मारे के तबीयत खराब होत है, दन्न दन्न। अउ तोने फरमाए हइन, कहत रहन पूड़ी बखीर खाए के। बेचारी परेशान होए चली रची, हाथ बटाई लेई ओकर। छिनारी के नैहरे में कबो रसोइया मूड़ी नाई ना आए कि कैसन बाटे रसोइया। यहाँ आए के बाद हई बनाई दे, हऊ बनाई दे, खीर बनाई दे, पूड़ी बनाई दे। जिंदगी एकदम नरक होइ गई हमारे इनके साथे में। झुठो हमहू गए बकचोदे से पूछ ले, "हे अम्मा का बने?" बताई दीन, "ई बने, ई बने।" छिनारी के हमरे पूड़ी बेले त अउबे ना करत, कैसे बेली पूड़ी? और मोटका से पूछ ले है, भैंसिया साइन फरमाए दीन, "ई कुल बने दे, हई बने दे, हऊ बने दे।" बकचू। का छोटका? हाँ दीदी। हले है, इहउ बनाई दे। हाँ दा, बनाई दे, तू का आई गऊ यहीं? अब बनाई दे, नेनुआ कहत हइन अम्मा, हम नरम नरम एकर सब्जी खाबई। ठीक बाटे दीदी, बनाई देत हई। हे देखा, खूब नीक नीक तरोइया आई बाटे बतिया। एकर ना छुरी से छोल छोल के रच के तावा पे धई दिहू। अबई ना आई दूसरी बेला, का का बनउबू? परेशान होइ जाबू तू ना। द अच्छा, हम मदद कराई लेई। नाहीं दीदी, तू रहइ दे ने। नाहीं, हम कराई लेत ही ने, दा। नाहीं, तू जाए दे, हम बनाई लेब, हम बाही तब तू अबू रसोइया घरे में तो ठीक नाहीं बाटे। अरे वाह, कितनी नीक हऊ तू, बतावल देवरानी जी। अच्छा बतावा, खिरिये बनवे जात हऊ? हाँ, बनवे जात रहे, कहत रहे दीदी ने, खिरिये में कितना दलिया नाई। का भा दीदी? खिरिये में दलिया? हाँ दीदी। हाँ, बनाए हऊ कि नाहीं कबहू नैहरे में? छिनारी कैसे बताई? हाँ, हाँ, बनाए उनाए त हई। अच्छा, तोरे हियाँ सब दाली खीर पियत है का? हमरे हियाँ खीरी में भात नाहीं जात है। अच्छा, भात नाहीं जात है? अच्छा, ठीक बा दीदी, भाते वाला बनाई देब तब। हाँ, हाँ। ना, आज दलिये वाला बनाई दे। आज हम सोचत ही ना दाली वाला खीर खाई, के जन कुछ अलग होत होई। ठीक। जैसे देखा बम्बई में दाल भरी पूड़ी मीठ मीठ बनत है, हाँ। अलग ही लागत है। के जन दाली खीरौ नगद लागई, जैसे मूंग दाल हलवा होत है। हाँ, हाँ। आज तो हम दाली वाला खीर खाबई, वाव। तो दलिये वाली खीर बनाई दे। ठीक बाटे दीदी, बनाई देत हई। हाँ, जात ही हम अम्मा के लगे ना। ठीक बाटे। दरअसल अम्मा बहुत बीमार रहीन है, उनकर दवाई करे के पड़त है, अम्मा के पेंशन आवत है। हाँ। हाँ, तिही के नाते जात ही। ठीक बाटे। बनाई के आऊ। ठीक बाटे। काहे के ऐसे कहत रहीन, लगत ऐसे नाई बनत का? छिनारी के हमें ऐसे रेलबो करिहे देख। जाई दे, जैसे हमरे आवत ऐसे दलिये वाला बनाई दी भाई। का करत जइहीं? नेनुआ छीले के कहे गए हैं। हे माई, बड़ा आइटम पे आइटम बनत है रे। हाँ, बनत बाटे। अउ गऊ नाई अबे जाबू ना का अपने घरे दुआरे? का रे माई, भौजाइयन ताना मारत रहन, मारत रहन, अब ताहू ताना मारे लागे। आइटम पे आइटम पावत हऊ, पेल के ही बैठी बाटू। अउ जाबू ना अपने घरे दुआरे। इहे बोलू आलतू फालतू, अउ का अउबे का था तोहरे? अच्छा सुना, इतना दहेजवा देहे हई, त का होए? उ के खाए, के ले? का होए, का परा रहे, का जाना? कुल खाए पी खतम कइले हन दारू पी पी। दारू पी पी? हाँ, तब कोनो केतना दे देहे रहू है। के दरुइया पियत है? आ तहार दम दमाद, के दारू के पियत है? ओ दहिजर क नाती दारू पी पी कुल खतम कइ देत हैं। हाँ, तब का न? और यहीं बैठी हऊ, तब तो और पी पी खतम किहे होइहीं। तो का करी माई, बैठी ना रही, आई बीमार है, मर जाबे उर जाबे, कहाँ देखे पाइब? कहाँ देखे के पाउब? अरे देखा, देखबे करबू, 6 महीना होइ गया, अब हाँ हम मर जाबई। तो ते और निंदरा कइने आवत हऊ हमार। निंदरा कइने आवत है। दमाद पियत हैं, खात हैं, देखतू तकतू वहीं रहतू, नहीं तो यहाँ आइके नैहरे में बैठी हऊ। काऊ देखी है, हमार मुँहा गुचुर गुचुर चलत रहत है, नाक फोड़ के आई है, बोल के आई है, भगाई दे हैं तब आई है, ऐसे ही नहीं। केकर नकिया फोरी? ससुई के अपने। अब बतावा ले, बतावा, सासू के नकुरा फोर देहे हऊ, तो बतावा कैसे भल रहबू तू? तो का करी, तुहे तो सिखाए हऊ है, नान करे तो पकड़ पकड़ करत रह, तुहे सीखे हई। कैसन हम पकड़ पकड़ करत रहे? हम तो अच्छा सिखवत रहे तो। बहुत अच्छा सिखवत रहू ने, हरदम लड़त रहत रहू। तब का? कचर कचर। जा भतार गाड़ऊ। उहू आपन कहि के आऊ, अइहू हमार मारई बदे लखे हऊ। मर जाबे त ठेकान लागे, अउबू कभाऊ। त का करी, रही ने का, हमार नैहर सासुर हवै त? नैहर। तू बोलाउबू तब आए बाई। चला ठीक बाटे रहे, भौजइये देख देख जरत हईन, ताना मेहना मारत हईन। जरै चाहे सुलगै, तू खुदै जरत हुए, अब फुटा बा है तो है। तब का? एसी में गइन सोवई बदे, बहाना कई देहेस कु तब बर गया। हाँ, बर गया, सुलुग गया। आई है नहीं, बैठ बैठ खाई। का भा अम्मा, कैसन चिल्लात हू सबेरा ही इतना? सबेरा चिल्लात है, का भा? है, बिटियवा के कहत है। अरे राम रे, गई रही न पड़ोसे वाली बुआ आई हईन। हाँ। हाँ, उहीं पचार पचार मचाए रहीन। अब हाँ अम्मा, उहीं बताए दिहिन कि हम ससुरे से भगाए के आई हई, लात मार भगाए देहन। रान पड़ोसी हईन, ताना न मरिहीं। अब मारत हईन त हइये। हाँ, वो त आजू का आई हईन, मिठियान हईन, कल का चली जइहीं। तब? बताई देही घरे भरे में, कल का झगड़ा हो, कहीं इनकर बिटियो आई रही लात खाए के। और का? हमहीं सबे सुने के होए ना। सुनब ना। हाँ। एक मारत कहा है कि जा चली जा, त कहत हईन आइटम पाइटम बनत, हम खाब ही रहब। हाँ, आइटम पाइटम, उहई हाल बाटे, जब आइटम पाइटम सोए सोए मिला जाता, हाँ। जांगर लगता ही नहीं, वही जइहीं त जांगर करे के पड़े। और का? ई भी ना। अपने सासू के नखुरा उखुरा फोर के आई बाटे। का कहत हू, चुप रह तू। हाँ, बोले से। जानो? बतावा अम्मा, ई कुल नीक लागता? मनसेधू अब हाँ, हम सबे तहार नेकुरा फोड़ देत, कैसन लागे? कैसन लागे? तब? उहू दारू मनसेधू पियता, जेतना कुल देहे लेहे रहे पतोहू ना, ओतना कुल आपन बेच बिकिन के कुल पीना। देख अम्मा, तोहे नेवा ना लागई, हम उचित कहबई। अब इनका विदा कई दे, नहीं त पता लागो कतऊ और बियाह सियाह कई लेही, त ए का करिही ये? हाँ, और का? का हम 10 जगह बाजा बजवाउब का? नाही, 10 जगह थोड़ो बाजी। हाँ, बामन पतरी में खाना ही खइही। तब का? कवन जरूरी लाग बा, इज्जत से जाए, माफी साफी मांग ले, बूढ़ा के नकुरा फोरे हई। हाँ। तबई तो बुढ़िया फोन करत है, तो उठउबई नाहीं करती। तब का? अब तू सभी बाटू, हमें केतनो गरियाई देबू, कहि देबू, कहि देबू, आड़े बीड़े, लेकिन हम सुनत रही थे तोहरौ सबके बतिया। आ कहिए गरियाए अम्मा? लेकिन हम कभौ नाई कही थी। हाँ। ओइसे माफी मांग ले वो नहू। हम तो कभौ नाई गरियाए है। अब ना गरियाए होबो, लेकिन रान पड़ोसी कहत हन पतोहू। कहत हन। के मर जात रहा, कहत रहा। अरे रनवा पड़ोसिया कहीं कि तोहर जवन बड़की पतोहिया बा ना, उ गारी देत है। गारी यही नाते देत है, वही दिना तू दाल पीस के गोइठा अकेले बनाई के खाऊ। अच्छा। हमका नाई देहू, अंदर ही अंदर इतना ललचे, इतना ललचे, त हम कहे कि गरियाइन देई। अच्छा, ई बतावा। तो उहे परोसे में गई रहे, बनत रहा, हमके बहिन दूठ दे, तू वही दिन हमार अम्मा बना रही, दिहिन नाई, हाँ। मना से हमरे गरिये निकलत रहा। हाँ। ऐसे कहे रहे, हाँ। अब वो दाग दिन की गरियावत रहे, इही भी न कही तनान परोसी क्यों खोतन नाई। हाँ, होतेन त नाई। हाँ, जग दाग, हे अम्मा, हाँ। कहत ही छोटकी आपन केतनी निक बा। हाँ, नगद त अरे, का बताई अम्मा, लाखों में एक पाए हऊ तू। हाँ, पाए गई रहे, खाना बनवत रही, कहा, "दीदी, तू जा, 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 हम बनाई लेबई।" हाँ। हाँ। पुड़िया उड़िया कुल बनवई आवत है कि नहीं, पूछू नाई। कैसे बताई, दाल खीर बनता, का बताई यार, सरप्राइज सोचत हई। अम्मा, उ ते कौनो नया आइटम बनवई कहत रही। अच्छा। हाँ, जैसे हम सबे बम्बई में जाई थे, पूरन पूरी नाई खाइत, हाँ, हाँ, हाँ। मीठ मीठ गुड़ नावा रहत है, हाँ। आ हमरे सब खिए दाल भरी पूड़ी बने त नमक डाला रहे। डाला रहत। त ओइसे ही आज खीर वीआईपी बनाए। अच्छा। हाँ, मूंग दाल हलवा खाए हऊ? नाही बहिनी। नाई खाए हऊ ना, रहरी के दाली के हलवा खाबू तू, खीर खाबू, मजा आए। का कहू, रहरी के दाली के नावत बा? कहे से कि दूधवा नाई देहे। हाँ। बतावा अब दलिया केतना नाई। बतावा। के जान कोनो नया आइटम बनवत होई। चला नया आइटम तो खाई जाए ना, देखा जाए। मजा आए अम्मा, हमरे मुँह में त अबहीं से पानी आवता। पानी आवत बाटे। अबहीं कहीं नवा आइटमवा बताई दू, हमरा पनिया आवत। हाँ। हाँ। और अम्मा तू कहे रहू का खीर और सब्जी पूड़ी कुल बनवाई दा? हाँ, कहे रहे। अच्छा। हाँ। हम कहे दा मदद कराई लेई, त कहत आटे नाही दीदी रहे दे, कुछ नाई कराई देहेस। हाँ, कितनी नीक बा। बहुत अच्छी बा की। तब का ना। ऐसे पतोह हम चाहित है। हे अम्मा, एक बात बताई। हाँ। देखा, कुल प्रॉपर्टी तोहरे नाम पे बा। हाँ। और ओकरे बाद पेंशनउ आवत है 15,000। हाँ, आवत है। त हम ई कहत ही कि तू बीमार उमार जिन होवा करा, टाइम टाइम पे दवाई लेहे जावा करा। अच्छा। हम जात ही छोटका के सहेज देबई। हाँ, सवाच हाँ, देबू, हाँ। टाइम टाइम से तोहे दवाई देहे जइहीं, हाँ। मेंटेन रहबू, ठीक रहे। अरे ले, तब अब 15-20 हजार महीना में आवत त काटता? नाही, काहे काटता? उहई चीज ना। हाँ। अब अम्मा तोहार पेंशन आवत है, निकरवाए के मुर्गा सरगा बन जात है। और का, देई थे त हइये, मजा ही आई जात है। तब कही थे कि जा पतोहू अपन ले आई, ले आई, खात जा। लेकिन अम्मा तू घरा में घुसुरत हू, बक्सवा में का धरत हू? अरे बक्सवा पेटिया में उहे पैसवा कौड़िया जौन बचा रहत तोहे सबके दिहे पर, हाँ। उहे अपन धई देई थे। अम्मा तू मर जाबू त हमहीं ताला खोलब। हाँ, खोलू। काहे कि एक बड़वार पतोहू त। हाँ, हाँ। हाँ। चबिया तोहई के दे देब। चला नगद बाटे। हाँ। लेकिन इन्हन त कुल टूट पड़ी मरतई तोहरे। अरे मरतई टूट पड़ी त अगवै से देहे रहब, चबिया चोराई ली। अम्मा, होई सके त अबहीं दे देनी कि आग धई ले, का जाने हाँ, कब देबै ना। आजकल कवन भरोसा जीवन का, कब टप्पस मनई चला जाए। और का ना। हाँ, त चबिया दे दहू, आ जाए निकाल के पैसा। हाँ, चला आजुए दे दे। चला, ठीक बा। आजुए दे दे। वाह, बुढ़िया त हमरे बस में होइ गई तुरंतई 2 मिनट में। खीर खाई ले ना, पगलाई जाए, तब चबियो ले ले। चल त अम्मा, ओका सहेज दे, तोहे दवाइयो दे दे। हाँ, हाँ, ठीक बा। सब अच्छी दे। हाँ। हाँ, अब हमार पतोह कुल सेवा करही, बनई बनई खियही, और खूब मोटाबई, खूब दवाई दर्पण टाइम टाइम से पतोहिया दे, खाई खाई अपन ओलरी रहब। अरे बाप रे बाप, कुल प्रॉपर्टी तो बुढ़िया के नाम पे बा। हम झुठुआ शीतला माई से मनावत रहे कि नोटे गड्डी गिरे, असली गड्डी तो या बाटे। वे चाबी के चक्कर में पड़ी है मोटका, चाबी ना आए, इनके कुल दई देबे। ये डारे डारे चलिए तो हम पाते पाते चला, चाबी तो हमहीं लेके रहब, चाहे जवन होई जाए। का छोटका काम आई बुदुर बुदुर करत हऊ, आई तनी यहाँ आवा, बन गया खिरिया पुड़िया? हाँ दीदी, बन गया बाटे। अच्छा चला बढ़िया बा, अम्मा के परोस दिहू तब खइही। कहत ही तोहे छोटका ना, का करत रहू आई तू? उ देखत रहे दीदी, आसमान कितना अच्छा लागता है यार। ओ, याद आवत होई नैहरे का त चली जा। नाहीं दीदी, हमके लगबई नाहीं करत कि हम अपने ससुरे में बाटी, तुसे इतना प्यार दुलार देत है हमें। उ त बढ़िया ही बाटे छोटका, हमहू बहुत खुशनसीब है तोहरी के नाई देवरान मिली बा। अम्मा एक दइया कहिन बतावा तू पूड़ी बखीर कुल बनवई लागू, है कि नाहीं? कहत है छोटका ना, अम्मा के तू खूब ख्याल रखू जानू, काहे के कि अम्मा के बीमारी बा, दुई दइया हार्ट अटैक आई बाटई, अब की आए त अम्मा साफई होई जइहीं। नाहीं, अब उनकर सेवा अच्छे से हमसे करा जाए ना, अइसन मौका ही न देवा जाए। हाँ, खूब बढ़िया से उनकर सेवा करू, टाइम टाइम पे उनका दवाई देहे जाऊ ना। ठीक बाटे दीदी। हमें तोहरे ऊपर भरोसा बा, एक ननद आई बाटई, उ त चाहत आटई कब बुढ़िया मर जाए। उहे ते। हाँ, तबई ना, ई बिना तोहसी कहत ही। हाँ, कहाँ रखब दीदी दवाई, बतावा, हम जाई दई दई। उही गौखवा में रखा बा। अच्छा, जो पढ़े लिखे हबई केहू, हाँ। देख देख के अपन दई देहू। ठीक बाटे। हाँ, जा। जाई दई दई? हाँ, जा। आ टाइम टाइम से देहू। चला जना कही देहे इनका, टाइम टाइम से देहे जइहीं, हमरा उ हेडेक खतम होइ गवा। काहे के कि हमरे लगे फुर्सत नाई ने, धाय चली जब खर उपारे खेते में, धाय गोरू बछरू में बिजी होइ जाइत है, हमें त टाइम ही नाई मिलतई अपनी देखे। अच्छा भवा एका बताए नाई कि अम्मा के नाम पे प्रॉपर्टी बा, पेंशन आवत है, नहीं त देखा केतना बढ़िया मनई रहे, पैसा के आगे सब झुकी जात है। लालच अइसन चीज है ने, पैसा देख के अच्छे से अच्छे बदल जाते हैं। इहे है बचपन में भाई भाई इतना नगद भरई ही, बड़ा होइ जइहीं मेहरारू आई जाए, जायदाद जमीन बिदे भाई भाई इतना लड़ जइहीं कि अरे राम रे, दुश्मन होइ जइहीं। भाइन भाइन से दुश्मन बड़ा के होइ जात है बुढ़ाई दइया में। सब जने ही अपने पटीदारे के हियाँ देखित है, हाईवे पे जमीन बा, एक एक इंच बिदा लाठी चार्ज होई लागत है सब में, रोज पुलिस आवत है। तोरे पे इनकर बहिने टूटी रहत है। बुआ छोड़ फुला के टूटी रही, बुआ वैसे लालचहिन हइन, सोचत हिन कि नेवासा मिल जात है तब, हम जानत ही न, कचहरी के चक्कर हमेशा ही लगावत हिन। चली काम धंधा कई लेई, इतना छुटा बा, गोरू कोयर नाई देई। अरे खिरिया बनाए रही, का जानी कैसन मना हुआ बाटे। अरे जना हमरे चक्कर ऐसा आवत बा। अरे का भा अम्मा? अरे पतोहू, कैसन खीर बनाए रहू? खिरिया त हमें जना घुमाए बाटे। खीरिये जना घुमाए बाटे, इतना नगद खीर बनाए रहे अम्मा, तू ऐसे कैसे बोलत हऊ? दुलहिन, दाल नाई के कतौ बनत है कि चाउर नाई के बनत है? दीदी से कहे तो दीदी कहिन दलिया नाई के बनाई दे। दलिया नाई के, तू अपने मन से नैहरे ससुरे देखे नाई हऊ। आय माई हो। ले थोड़ बहुत और काम तमान हो जाए इनका। अरे राम हो। जात हई दवाई लियावत हई अम्मा, खाई ले ने। अच्छा जा लेता आवा पतोहू। ठीक बा, ठीक बा। हाँ, दवाइया लेके जल्दी आवा, दवाई लेके आवा, खाई ले। अरे राम हो, अरे हमरे चक्कर से आवत ला, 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 जल्दी, जल्दी से खा, जल्दी से खा, 10 मिनट में कमाल करे ही तोहरे ऊपर। हाँ। बाप रे बाप, ई त 2 सेकंड नाई लगा, दवाई कमाल कई देहेस। चली ऐसे भाग चली, केहू देखत नाई, सब कहीं इहे दवाई देहेस। चली इनकर पेटी ओटी तोड़ी अब।